दम गचा गच बा, लेकिन ना भाई। अरे, ई का है हो जीजा, भैया? ए जीजा, कन हमरे से आगे जीजा, भैया क्या नहीं यार, तोरे पगला, ई जरा एक तो मूड सब बेकार हो गया। भैया किधर जाते हैं? अरे यार, तू टोक देत है यार, चल दिया टहरे तब। ऐसा भौजी के डालब जरूर। कहाँ से मार दे है? भौजी के जौन कहत है डाले के, जाने? अरे, साल होली में डालब ना रंग। अरे यार, तो ऐसे नहीं कहते होली में रंग डालब, ऐसा यार, नहीं यार। नहीं। तो डाले ना, तो है ही नहीं यार। कहाँ गई है? अरे यार, अब का बताई यार, हमरे मलकिनी पगला गई हैं यार, यस पे। जब देखा लहंगा लत्ता उठाए के ना, नेगी जाती नइहरे। गइन? तब यार फगुआ उआ जवाब बा यार। तब होली कैसे होए? अरे का बताई भाई, तो हमारा नहीं मन लगत बा यार, कइयो रोज से जाने। रच्चू मन नहीं लगत, का करी? अच्छा, का था, एक बात कही? हाँ, कहा। का तो है, चलता ना हमरे ससुरार। चली? तब गा चलता बुलाए आई ता, तब तू फगुआ खेलम, हमहू खेलम ना यार। हाँ, चला। हाँ? चला, चला। चला, आई हो जाना। चला। चला। आ, देखा, तैसे बा। यही है जरूर यार। हाँ, यही अरे है। उतरबे, उतरबे। उतरा है। यही होई ना? कहाँ तू यही जा? बराते आए रहन तो चिन्हात बा वैसे ही। थक गवन। थक गया? हाँ, तब का? तब चला, और अंदरवा केउ हन कि नहीं यार? ए यार, पता नहीं यार, चल फिर देखत है। हाँ? चला। आवा। देखा कुकुरा बहुत हैं। सही? बढ़िया पे आया। तो हो यार। हाँ। मन तो लड़िया वाले ना, पूरा अंगनवा सरसों कई दे हैं यार। नेगाऊ के गली नहीं बाटे। यार, पता नहीं कौने दिमाग का है ना यार। हाँ? चल। देखात तो क्यों नहीं है? चला हो इही घर हो। अरे रंगाइला हो, रंगाइला हो, अरे होली में चोली रंगाइला हो, अरे रंगाइला हो, रंगाइला हो, अरे होली में बुढ़वन से चोली रंगाइला हो। का तोर अखिया फूटी बा, बैठा है? हाँ? बैठा है सर। तू का बुढ़ाई दाम गाना गावत है? गाय ना, मोहदान भगवान गाय बरे, और काहे बरे देहा है? सीकर बैठे बरे का? बैठबा ना। ज्यादा तो जुबान लगत बा। लगे ना। का बाबू, तू बुढ़ाई दाम फगुआ गावत है? फगुआ गावत है सर। फगुआ गावत है समझे? हमारे पचन जमाने में इतना मस्त मस्त फगुआ गावत है हम पचन। बढ़िया लाई लाई ढोल बजाए पूरा गाँव, 10 दिना से आज्ञा से, आ ऊपर से सतरंगी चापी रोज। समझे? आ आज के जमाने में देखा, ना ढोल बजे, ना बाजे, आ ससुर है, गाना। लगाई नहीं गाना। एको वाला हो का, कहते भोजपुरिया भाई, सुन ही जन नहीं तब, फसड़ा रही लाइट खंभा पी के। फसड़ा ना रही। अरे पूरा अंगने तो छितरायन है, पहुंच आई है, देख, खड़ी कर, गाड़ी हाँ, खड़ी कर तो। हे यार, देखा तो सब तो ये हटाई देते हैं। ई तोरे ससुरारी वाले आधा पगलई हैं। अरे थोड़ के नहीं यार, बहुत पागल है। एक तो हाँ। ओसे ज्यादा हम मेहरिया पागल भी है, जान ना। एक तो हमरे बच्चे से मच्छियों काटे। अरे? अरे कसम दा के है चल दहा। अरे पा लागी। अरे जियत रहा, जियत रहा, अमर रहा। और सब घरे हैं, और बतावा? और ठीक है बा, हमारे पछे काटी से बस, सरसों उरसों बैठबा? नहीं, नहीं तो बैठ गया, बैठ गया, बैठ गया, बैठ गया। अच्छा, बैठा हो, बैठा। हाँ, बैठा, बैठा। नहीं, तू हमसे बड़ा अरे है। हो जा, बैठा यार। आई गए, कुर्सिया आई गए। हाँ बाबू, ला। रख दो। बैठ जा, बैठ जा। बैठ जा बाबू, बैठ जा। अरे बैठ जा यार। ए, आओ बाबा, आओ, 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 बैठे यार, तू यार लजा। ए, लजोदर बाई। हाँ यार, आज हम पहली बार हाँ। खरीदे लजावे करी। लिया पन्ना, ले जाओ। और मजे में रहा, जीव जाना चला दवा। हाँ, एकदम टकाटक। क्या अलग टकाटक रहे अब जानते हैं फगुआ के महीना चल चलत बा, उरे टका हाँ, फगुआ के तो महीना चलता ही बा, तबई तो हमहू चल दिया यार। और सब ठीक बा? हाँ, एकदम चोला पानी ठीक बा ना? हाँ, हाँ। चलो, ठीक रहे। भैया हो। हाँ। अरे भौजी कहाँ गई हैं? अरे बहन पता ले। हाँ। अरे तब का तुम चुप ना रहो, फुसफुसात बा। अरे हो, इधर कुछ नहीं। हाँ, हाँ, दे दे पानी, दे दे, दे दे, दे दे। ले लो। खा पी के। हाँ, ले दे, बड़ा महंगा का गुड़। हाँ यार। बाबू कैसे तो खड़ा है? खड़ा है, कहाँ के सहुरवा देखत है? ई कहत है, "जल्दी जल्दी दे दे, नात रिश्तेदार है, दूरिया से आए हैं, पियासा है।" हाँ, सही कहत है। अच्छा, तब कहत है, बढ़िया से रहे। वही कहत है। हाँ बाबू। कहत है, बिट्टी के जाओ ना, हम जात है। बस एक रच के कोयरा में डाल देते कबरवा उबरवा। ठीक बा, जात। अतः बढ़िया से इनको चिल्हा समाचार पूछ दे, जब मगी वगी दे दे। होई गे, जा। तब जात है। जा। अरे का सोच रहा है? बच्ची इधर आवे, तुम इधर देखत है। बाबा। किधर है यार, बताओ हाँ समाचार। अरे दम गचा गच के बात है। का कहती और आपन बताओ। हमारा ठीक है बात है, आपन बचन बताओ, अच्छा हाल समाचार बा? अरे ऐसे ही हमारा जीवन चलत बा, गई है। फगुआ आई के बाद मन नहीं लगत रहा तोहरे दीदी बिने हो। हम कहा चली बोलाए आई। जान। कहब सही ही है। हाँ, हम कहा चली बोलाए उलाए आई जान। है, देवरो सेवर रहे बेचारे, हम देखत रहे कि भौजी यहीं तो अपन होली होली खेले के, तो हम कहा चल अच्छा बोलाए लिया जाए और का। हाँ? हाँ, कहत है सही, लेकिन का करी, जानत हम नाही है, चली गई है टहरे घूमे। अरे यार, तू मुझे कैसन नाटक करत ही हऊ यार? आ जब चली गई तो का करी, ओनहु कहे के जाई दे टहर ले दू दिना, तो चली आओ। अब का होए? का बताई यार? इतनी दुरिया से आओ ने। का तो सड़ुआइन बुलाए चली क्या? कुछ बतला ना का? कुछ बतला का करी जा? अरे भाई का बतला ना, ऐसा चली हम जो वहाँ दौड़त चला आवत है कि चली बुला लिया आई। अरे तो रुक ना जाता दुई दिन। हाँ? और दुई दिन रुक जाए जइही। अरे दुई दिन आई हर समय बा, वहाँ भैंस इनके गोरुगारी बछरुगारी करे के बहुत चली जाई हन यहाँ तक। अब का कहीं के बा, कहते ही नहीं बनत बा। अरे तो का कही जीजा, जब वो जात रही, जबरदस्ती कहीं के जा, अब दुई दिना में आवत है, तारे पचन का समय अजुगई के रही का? अरे चुप रह, मुँह पे होली आई गे बाबा, बतलात हो। अरे धौका काटत ही ना, अलुए के बनवत ही, का कहत ही बाबा? चिप्स। चिप्स। हाँ, जहाँ। अरे उन्हा सब चलन छोल छाल के बनवा चिप्स उप्स रखिए, हाँ? ई नैहरन करी। अरे। यहाँ छुछुआत हैं कुलिया। अरे फुआ के चली गई हैं। बस जीजा, कब आया? अरे खुश रह, खुश रह, का प्याज तो हाथ पता ही नहीं चलत बा, यार मजे में रह। हाँ, मजे में। वह तो दीदी के आइडिया चला वो। दीदी तो नहीं बा। हाँ? नहीं बा दीदी। अरे यार, दीदी के काहे के नहीं बा तोहार, हाँ? यहाँ बुलावे या ये होली खिलौबे? तब ही होली खेली और कहाँ? तू खेलबो होली? लागत अपने दीदी संगे यही होली खेलही। अरे यार, इन्हें के यार सहूर बुद्धि नहीं। कैसन मतलब है? सही है ना कहत है। अरे होई गए, ऐसा उनका नहीं विचार बा खेले के। तू खेलबो यहीं? अच्छा, हमार तो इहीं दर रहन के पड़े, तो हम इहीं दर रहब खेलब। अरे दुनो बहिन एकदम राम अब दीदी, बेकार हैं ये अब सब। जाना तो दीदी ना आई कि आई हैं तो पहली बार होई कि हम दीदी हाई दुनो मिला तो इहीं दर विचार बनाई के खेल लेबे दुनो जने। अगर रुके विचार रुक जाए। इन्हीं के बुला चलता भैया। हाँ? इन्हीं के बुला चलते। तो ठीक है। और तो जीजा अच्छा है ना? अरे दम गच्चा गच बा, लेकिन अब भाई, अरे, का है हो जीजा? भैया? ए, जीजा कहे हमरे से बियाह के जीजा, भैया क्या नहीं बस यार, तोरे पगला, ये बड़ा रे, सब मूड सब बेकार हो गवा, दिमाग खराब हो गवा। अरे जीजा, काहे बिगड़ा जात है? का भवा? अरे हे, एक जानी क्या देखत हो? पूरा बेकार कह दे है। अरे यार जीजा, भैंसिया के मार के कीन दे, पिसवा दे रे, चूहा सारन गिराए दे यार। चुप रहा यार, तू जो यार बेइज्जती करत रहत है यार, दे। अरे ए जीजा, का बिगड़ जात है? होली तो आई गई, होली होली आई गई, मैं होली खेल लिया इतना जीजा, महीना नहाए धोए के आए रहन भैया। देख ले यार। अरे जीजा, बिगड़ा ना है यार, चुप अरे रह। यार, बिगड़े ला काम ही करत जात था, तू कुछ नहीं आदे। अरे होई गया तो होली होई गया, होली में ना ही बिगड़े होता है। ए, देखत है यार। अच्छा लागत है जीजा। अच्छा ना हाँ यार जीजा, एकदम तू हीरो लखात है यार जीजा। हाँ, बहुत सुंदर लागत है। चुप रहा यार, चल, चल गया। चल। चलो, बेइज्जती करत है इधर। बेइज्जती करत है यार। जब दिखे। जब हइये नहीं तो के यहाँ काज करी, जाना?